ननदी पनिया कैसे जाऊँ, रसीले दोनों नैना। अम्मा भाभी के दो यार, रसीले दोनों नैना। बार बार ननदी दुअरिया का जाए, कहा ना मानै, ना मानै, ना मानै हो। अरे मलिया के लड़का ननदिया के यार, कहा ना मानै, ना मानै, ना मानै हो। हे काकी, बनवारी काका घरे आए हुए? क्या हुआ भैया, बनवारी पूछत हौ? अरे उनका ना चिट्ठी आवा है। चिट्ठी आवा है उनका ना? क्या करे हियस भैया? अब खुदे देख लियो, हमें सकई थोड़ी ना पता रहत है कि के दिया है। लाओ भैया, देखी क्या कहो दादा। अहि रे दादा, ई का कलमुहिया कइ हुए? भौजाई, हम आइत है आज, एसी, कूलर, फ्रिज का व्यवस्था कइ लिहो। हाँ, हमरे आवे से पहिले एसी लाग जाए चाही घर में, नाही तो यक्को करनी केहू के बाकी न लागी। भतारी काटव नहीं काई। अरे तोहार मर्दा कमात, तू नहीं लगवाए पौती है? लइका चलिया लगवाए जा भाई भौजाई खत्ती कि हमही सब कमाई थे खाली। और एक बात, खाना मा कटूसी ना होए चाही, चारों टाइम बरहा व्यंजन बने चाही। भतारी काटव नहीं काई। अरे बरहा व्यंजन मा ये खेस दिया खियायो कि खाली लिखिन दिया चिट्ठिया मा यहाँ। ए जीजी, कब से हम पानी अगुवाई था घर में कि पानी लइके आवती हूँ, काहे इतना लेट लगाई दी हुआ? सगरो सब्जी हुआ जरा सु लगा जाता रहा, तब नहीं रहा, इस बात हम खुद यहाँ आना। का करी बहिनी, वो तोहरा नंदा तो है, वो भेजी नी, चिट्ठी भेजी नी। देख ले, पढ़ के सुन ले तनिक भर, तू जुड़ाई जाब पनिया ज्यादा। एसी, कूलर, फ्रिज के व्यवस्था कइ लिहो, खुलेआम धमकी दीत है। अरे बाप रे बाप, अरे तनिका ही न कह दी, जब चप्पा रही दिया खाती जीजी। आही रे मोरी मैया, सगरो इन्हें बूढ़ा कारनामा हुए। राम या राम। अगवा पढ़ा, अगवा का लिखे हिन। और सुनाओ ललका भौजी, हमरे मर्दे के सामने कौनो नौटंकी ना होए चाही, यही लिए हम पहला चिट्ठी लिख के दे दिया ना। अरे भतारी काटो, कूंच कांच बहाई दे बाओ तो तू वापसी, वापसी आई जा, पहुँच जाओ घर, तब भाई क्या हो तू? जाओ, अब हमरे मुँह से नहीं टेढ़े ना सुनो, लेके चली जा जीजी चिट्ठी, हमार दहिया में जरत बाटे आवा। का करी, अखर जी आग लगाए सुलगाई दे का कि बुढ़न चाह खत्ती धई दिया? अब आवे दियो, रोक तो पइबो ना कि रोक पइबो, आवे तब वही लगे इनके बताओ। अब जब जानत है कि हमार बिटिया ना आवत है, त तू बैठ के कपड़ा राउंडे, हे, यहाँ तू पनीर बनाई के रख दिया है, बजान तू जग जीत लिया है। जब जानते हमार बिटिया यही में नहीं खात पियती, त जाए के ओकर व्यवस्था करो। हाँ, त का व्यवस्था करी? हुआ तो बात व्यवस्था कहूँ, राज प्रधानमंत्री ना हुआ कि आवत ही त तुरंत इन्हें खाई ले हैं हम नहीं। अब छोटका बनावत त हईन, हम का घर द्वारा कमवा छोड़ दिया बे, कपड़ा लत्ता न धोइबा उन्हें खाती? हुआ लिया दादा, अबहीं आए नाई हमारी बिटिया ना घरे लात नाई पहुँचा। देखत है भौजाई लोगन का तेवर कैसे देखावे लागिन। हाँ, हाँ, भौजाई के तो सगरो गलतियाँ रहत है भाई। अपने बिटिया ना करतूत नाई देखे आई कि देखे हुआ। चिट्ठा लिख के भेजी, खर्रवा लिख के भेजना का नाई देख पाए रही हो। रहत हुइया पहिले, अपना खातिर बड़ मनई ही, इन्हें बताए दिया, बताए दी थे, हाँ, जवन हमरे आटी जुरी तवन खवैबे, और जवन हमरे आटी जुरी तवन हम दियाबे, इन्हें खातिर हम बिकाए ना जाबे। खर्रम लिख के भेजी नहीं जवन मेर के, ये मेर के अपने भाई भौजाई के यहाँ दिया तो चिट्ठी लिख के। का तो चिट्ठी लिख दिन के तो इतना जोर कलमा से बाढ़ी गवा बाटे। नहीं, चाहे जेके भाई भौजाई दिया हो, तेही के बाढ़ी जात। का हमारा यहाँ से पहले एसी लगवा दिया, कूलर लगवा दिया, फ्रिज लगवा दिया, कमाई दिया है तार दादा इतना हमें कि जो नहीं एसी कूलर फ्रिज लगवा दिया ही। वह वाली हाल है। का चार दिन के अमीर बनी बाटी, बड़की ऊ आवथिन देखावथिन हिया। इतना सत्य है नहीं है मैया, दे बोल खाए मिल जाए, पिए मिल जाए, वहू बहुत बड़ी बात है भाई आज के जुग में। वहू ऊपर से इनहू शासन चलावत ही। हाँ, तो जे रही आवा एसी कूलर फ्रिज में, त यही में ना रह पाई। तो लगवाए जो ना रह पाई है तो। वह ले रे दादा, हमार बिटिया दमाद आई क्या बात है। आई जा तो जब पूजा बैठ का काहिया बैठी हो। उतरा, उतरा बच्चा हमार, उतरा। कहा डालत हो अम्मा, भौजाई का होई गईन? अरे कपड़ा धोवत ही, नहीं जने एक जनी खाना पानी बनाए में बाची हिन, हम ला उतार ले आई। करे लागी पतोह गुलामी, हैं? पतोह गुलामी करे लागी, पठो नहीं उतारे। यहाँ जरा कहा तो उतारे जाई, और दबाई दी कटेवा मर जाए भतार काटव जाए। चलो दीदी उतरो, पीठा उठा लग जरी का तोहरे खिया नाई बाटे। इतना दूर से आए हैं भूत परियत सब आए हैं ये साथे। इन्हें के वार के ले जा हुआ बहाया में। कौनो उन्हें ढंग नाई सिखाए पठाई का दीदी दादा। ई कौन उतराई बा रे मटकी है? जैसा भगवान दहिया मोट बनाए वैसा अकिलिया मोट तर बनाए दिया है का? मने ई मेर उतारा जात है बाभन के यहाँ पानी, मने गिराई हमरा बिटिया मुड़ा उड़ा फूटी गवा बाटे। तब का करी? इतना बड़ी अक्कन बाटी नहीं ना, कौन में कनियम लइका उतारी? तब इन्हें साथ पकड़ी उतारी थे, उतारी थे, कहूँ बिछलाई गई नहीं मोटरसाइकिलिया पैसी। कौन नंदोई तुहूँ उतारी तब उतरबो? आय रे दादा, मार डारिन। कौने जनम का बदला चुकाई मोटका नहीं का? पौसे खन पटक दिया है हम्मे तू। ना, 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 ना सर, आज हम उतर लिया भाई। उठा हमार बच्चा, हथवा दियो। का खड़ी होके मुँह ताकत हो, जा कुछ नाश्ता पानी लेके आइबा कि वैसे खड़ी रहबा मुँह बनाए? जा, आई था लइका, आई त है। बहुत जबान चले लाग है अम्मा इनके सबका। और गर्मी कतना हुआ त बाटे। एक ठो तनिका हियाँ एसी ना लगवा पाए रहे कि लगवा देते, जानत रहे कि आवत ही बिटिया ना हमार तब। सगरो धना लुटा जाई नहीं सप्पा। कौनो जनी कथ लायक है नहीं। अरे दीदी, जब इतना गर्मी लागत रहा करो तो अपने घरे रहा करो, कोनो जरूरी नहीं है हियाँ आवे कहीं। जोन हमरे सबके है, वह हमरे सबके काम में आई। आए ही पैसा गर्मी देखावे। हे भगवान, स्टूल स्टूल ना है तोहरे खिया? आग लाग जरिगा सब। हमरे यहाँ तब तक कुलिया चीज के व्यवस्था राखत रहन, जब से तू सब आई तब से कुलिया उड़ाई डारियो। नमकीन में देखो तनिका वो लगा लेके ना आए, चिम्मच लगा लेके हाथ से निकाल के खावा जाता तोहरे खिया का? हे भगवान, नहा के हम आई गयन। चाय हुए कि कॉफी लाई है? चाय हुए, हमरे खिया चाय पिया जात है, चाय। आ जानती हो, हमरे खिया बड़ मनई नाई है क्या, काफी हमरे खिया नाई पिया जात है, काफी सिर्फ बड़ मनई लोग पियाता है। का लाई है दीदी, इतना दूर से आई है तो? हम लियात रहन, मिठाई लियात रहन, कलाकंद लियात रहन, नहीं रुक दीन ही। कलाकंद खाए खातिर मुँह चाही, ऐसे सबका कलाकंद नाई दिया जाते खरीद के। हाँ तो नमकीन चिम्मच से खाए वाला मुँह चाही, और आदत चाही, जानी? अपने आदत से तू मजबूर ही एकदम से। पिए को पियो चाहबा, आ ना तो ना पियो, तार के पाँच चिरौरी ना करी। अरे, शहर से नंदरानी आई है, तू यही मेरे बोल थू ललका। पीबे काहे ना धरो? हे भगवान, दूध ना है अम्मा ये शायद घरे का? नहीं बच्चा, बिसुक गया वाला लागत रही भैंसिया दूध ना, बिसुक गया है इन्हें। अरे तो पहले बताओ तू, हम ले आवते ना होते, हम काली चाय हम लोग ना पीता है। पियो चाय धसी जाओ। पी लियो, बहुत नौटंकी करी जब से आई तब से। अतना कदर वदर रही ना जाई, बताया दी थे, हाँ। ओ अम्मा, सब्जी भात बनाई धर दिया ना, और कुछ सब्जी नहीं रहा। खाए खोए कह दो खाए ले, ना खाए खोए ना खाएंगे। बस, होई बा कदर, और देखाओ रुआब। का करी बच्चा, पहुँचते खन त तू एकदम बड़ मनई बने लागती हो। हाँ, त हमरा रिस लागत है। अब जैसा तहार भाई भौजाई करिहन वैसा तो पइबो। अब तू ई ना आवत ही तो आराम से रहो, तब बड़ मनई लक्षण देखावे लागत ही तो हम ना जाइन पहिनी। अरे, पीना पानी समर कैसे आयो, खाई लिहो।